बड़की जिज्जी नमस्ते। ये बहिनी, तू केकरे घर के दुलहिन हो, जौन तू हमें चीन्हत हो, हम तुहें ना चीन्हत दादा? ई हमरे खेतवा में का करे आई तू? हम आपके नमवा सुने रहेन और जानतो रहेन कि आपे खेतवा हुए लहिया के। बड़े जोर से पेट पिरात रहा, लैटरिन लाग रहा, तो कहेन जाए कई आई। ई अलंगिया खाली है खेतवा, एमन खाली लाही है और कुछ तो है नाहीं, धनिया लहसुन उपो। नहीं ना बहिनी, हमरे खेत में ना बैठियो। आ तू केकरे घर के दुलहिन हो, जौन तोहरे संडास घर नाहीं बना है? हम नमवा ले लेब ना तो हमरे बूढ़ा रिसियइहैं हमरे ऊपर। काहे से बड़े बड़कवा के नाम नाहीं ले जात। और दादा, अपने घर के केहू के नाम नाहीं लेबू तू, तब कैसे हम जानब तुहें कि तू केकर पतुआ हुआ, केकरे घर के हुए? बुझौनिए बुझाए दो तो जान जाई हम, जब नउआ नाहीं लेबू तब। अच्छा बड़की जिज्जी, बुझाई तो बूझो तब तू। अनार के दाना कौने रंग के होत है? लाल रंग के। और कौने रंग के होत है? और मास्टर के आगे कौन नाव धई जात है? साहब। और का? तो दोनों जोड़ लियो जिज्जी, अब जाने जाबू हम केकरे घर के होई। लाल साहब, ये हमार बहिनी, उनके घर के पतोह तू हो दादा। बड़ा शान है तोहरे बूढ़ा बुढ़ऊ के। अभी तक लैटरिन नहीं बनवाए हैं अपने घरे। ईटा ऊटा गिर गया है जिज्जी, जल्दी बनी। अरे हमें खूब पता है ईटा गिर गया है, 5 साल से ईटा वहाँ गिरा है। उ लोग तुहे उल्लू बनावत कि गिरा है ईटा। और जौन मोदी जी बनवाए रहे इज्जत घरा, वो हमें नहीं जातू। मोदी जी नाई बड़की जिज्जी, योगी जी बनवाए रहे, उ तो भरी गए गड्ढवा। 10-15 दिन गए न, बस गड्ढवे भरी गए। छोटे छोटे गड्ढा रहा था तब भरी नाई भला। अब बहिनी, जब तू यहाँ बैठ जाबू तो साग वाग खोटे लायक नाई रही ना। हमरे झिनकुए के बापा यहाँ देखे खेतवा, कहीं हगा है खेतवा में। नाही बड़की जिज्जी, खेत में बीच में नाई बैठब। अब भागो दादा, पतुआ लावे तो लैटरिन सैटरिन बनवाए ले तब पतुआ लावे। हाँ, ये खाद के घुट्टा कढ़ाई दी है सास लोग, और जाए खेत में दुलहिन लोग। वो हमें नहीं बेइज्जती होत केहू के। ये हमें केहू गलती नाई रहा बड़की जिज्जी, योगी जी बनवाए रहे तो और पैसा दे दिए तो गड्ढा और बड़ा हो गए होत। तो सबके घरे रहत लैटरिन, नाई जाए परत केहू खेते ओते में दिन में। हाँ हो दुलहिन, तू पढ़ी लिखी देखात हियो, तोहरे बतिया से लागत है। अरे तो अब की फिर जिताओ ना, अब की गड्ढा बड़हन खोदाई दी है। हाँ, कि तो खोदाई दी है, कि तो अब की पटाई दी है। अरे हे दुलहिन हे, अपने बूढ़ा से कहे नहीं पाऊ तू कि बनवाए दे हाली से? आने खेत में जाए पड़त, डुडुआए पड़त बाहर भीतर। यही नाते तो भर पेट खाइत नाई जिज्जी कि अब दिन में लाग जाई। और सियाने मनई रहत हैं, कहाँ उठब बैठब? यही नाते भर पेट नाई खाइत, जब ले ससुरारी रहित हैं। अपने नैहरे जाइत हैं तो चार दाई खाना खाइत हैं हम, यहाँ दुइये दाई। अगर खा ली तो दिन में लाग जाई तो कहाँ जाबे? हे दुलहिन हे, और तोहरे बूढ़ा कै दाई खा लिन हो? उनके गबर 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 हरदम मुँह चली। अपने तो चाहे जहाँ दिन में जाए खा गिली हैं। अब हमहू थोड़ो ना वैसे कह पाइब। अरे हम तो कही थे जे बड़ मनई है, तेकरे घरे तो जरूरी है। बड़ मनई पतुआ हो बच्चा तू। बतुआनी तो खूब घुघुट के तर से दुलहिन, लेकिन सकल नाई दिखाई आपन तू। और हमार नउओ जाने थी कि हम बड़की जिज्जी हुए। कैसे चीन्ह गयू? सबसे सुनित नाई है। घर जे आवला तो सभे बतावला कि घोल के बिंदी लगावे थिन, जूड़ा बान्हे रहेलिन, मोट के हई। तो चीन्ह गन कि तू ही बड़की जिज्जी हो। अच्छा जिज्जी चली थे, बहुत देर हुआ था, जाई बैठ ली। घर बहुत काम है, बहुत देर हुआ था, नहीं तो बूढ़ा कहिहैं कहाँ रह गई। अभी नई नवेली हन, केहू से बोले वोले के नाई कहे हिन, अब बोल दिहन तुमसे, तब ना बोले हो तू दुलहिन। अरे तो आपे के खेते में संडास करे खातिर ना बोली? हाँ, लेकिन लाही के साग वाग बचाई के तनी मेरी जायो। हाँ, हाँ, ठीक है, आप जावा जा पहले यहाँ से। हाँ, हाँ, जाब नहीं तो का तू बैठबू तो हम देखब तू, हाँ? जाई था, हमारे बात के ख्याल रखियो, बीचे खेत में ना बैठो दुलहिन। हाँ, हाँ।